भैया बाबू लोग, का जनी कहाँ रह गई हमार मोटका डार्लिंग। अबहीं आए नाई, फोन कइके बोलाए रही, हम पहुँच गए, लेकिन वो अबहीं पहुँची नाई, न जनी कौने काम झंझम फंस गए हैं। बहुत बहुत प्यार करीला उनसे, उनके बिना रह नाई पाइला एक्को पल, एक्को पल। लेकिन का करी, अब उन्हें लइके भागब। हाँ, बहुत बहुत इंतजार कइले हन, ठीक है। उनके खरते हम रड़ुआ रड़ुआ रह गएन, वो बियाह कइली ही अपने माई दादा के ओत्थ में आइके, लेकिन आज हम उन्हें लइके भागब तो भागब, कन्वर्स करब। आइ गइउ हमार डार्लिंग, हमार जानेमन, मने कब से इंतजार करत रहन तोहार कि कब आवा, कब आवा। जनते नाई जानू, घर में बड़ा काम रहा। आ झिनकू के बप्पा कहूँ जवैया रहन, कहन वह चले जातिन तब आइत, तो वह चला गइन तब यह आए ही, जानियो कि नाही। अरे कुल चीज देखे के पड़ाला ससुरारी में, ठीक है, नैहर नाई हो कि चाहे जब चली आई, ठीक है। अरे वही लम्बे लम्बे से बात करबू कि हमरा लगे आके बैठबू दादा, इतना दिन के बाद मुलाकात भा है, आवा कुछ बातचीत कई जाए। ये हमार डार्लिंग, हमार स्वीट हार्ट बेबी, ई तोहार जुल्फिया ना, ई जुल्फिया तोहार हमार जनवा लई लिया था, लाए दादा, ई जुल्फिया काढ़ लिया तू ना, तो एकदम हम बौराए जाइला, बौराए, अपने काबू में नाई रहिला। और ये दादा, ई मेर बोलबा ना, अब्बा मुड़ के भाग भाग जब, हाँ, जनते नाई केतना शरम लागा था। अरे ये हमार रसगुल्ला, हम तुहें भागे थोड़ो ना दियब, इतना प्यार मोहब्बत करे खरते बोला है, ठीक है। हाँ, बहुत तुमसे दूर ले रहिले हन, लेकिन अब नाई, अब रहे के हमरे क्षमता नाई है तुमसे दूर, जानियो। बहुत तुहें मोबाइल में देख देख है, तोहर वीडियो देख देख रह लीत है, लेकिन अब नाई दादा, अब नाई, अब गए समय, अब नया समय आए बाटे, ठीक है। अयो मोरी मैया, सच में तू हमसे इतना प्यार मोहब्बत करेला? हम ही खाली तुमसे प्यार मोहब्बत करत है ना। या हमार रसगुल्ला, तोहरे खरते ना हम कुछ भी करे खरते तैयार हई। अगर तू राजी नाई रहबू हमरे साथे भागे के ना, तो उहो हम कुछ नाई कहब। ऐसे कुआरे रह के तोहार सोच के पूरी जिंदगी काट दियब हमार डार्लिंग हो, लेकिन दूसरे मेहरारू से, दूसरे लड़की से हम बियाह नाई करे जाब। इतना तू हमसे प्यार करा था तो तू जवन कहबा हम तवन करे के लिए तैयार है दादा। मने तू हमरे लिए इतना तक जा सका था, ई कुल कह सका था, तो का तोहरे लिए हम नाई कुछ कह सकित? तू जवन कहबा तवन करब, ठीक है जानू? ये हमार करेजा, अब चाहित है ना कि अब हमसे, हम तो तू बियाह कइ लियो, लइ चलब तुहें बम्बई, कलकत्ता, जहाँ कहबू तहाँ लइ चलब, जवन कहबू तवन खियाइब, जवन मेर मेर के पहिनवाइब, मेर रोज ब्यूटी पार्लर भेजब, सब कुछ करब तोहरे लिए हमार करेजा हो। बस एक बार हमरे साथे भाग चलो। सही कहा थे जानू, हमरो इहे मन कहा था। तोहरे केतना प्यार आज तक हमार बनवारी नाई करिन। हमेशा डांटिन, मारिन, गरियाइन, अपने बहिन से, अपने महतारी से, सबसे पित्तन नोतवाइन। अब बहिन कउनो लड़को बच्चो नाई है, तो ठीक है, भाग चली, ठीक है। हाँ, रहा जाए अपने दोनों जनी आराम से, खुशी से। या घर में जब से आइन, तब से हमार देखत है गोराई मोटाई कुल चला गए। नहीं तो नैहर में देखत रहे केतना सुंदर रहे ना। हाँ, देखत रहे एकदम दूध खानी रहन, दूध। हाँ। आओ, लइ चलब, अब अपने घरहू रख सका, हमार माई दादा कुछ नाई कहिहैं, ठीक है? बहुत बहुत तोहार मान सम्मान करिहैं, ठीक है? बस इतना है कि हमरे माई दादा के सेवा पानी करे, वो खाना बना के खियाई दिया, कपड़ा लत्ता धोए दिया, और कुछ नाई करे के तुम्हें, बाहरे काम तनिको भर नाई करे के है। ठीक है जानू, मने हम खाना बनाए ना खिया पाए तो हमें पतुआ बने कवन उ बाटे, ठीक है, मने इतना नाई कह सकी, तो हियाँ तो घर से लइके बाहर तक करीत है, खाली हमें खाना बनाए पड़ी, मेर मेर के बनाई, मेर मेर के रोज खियाइब, ठीक है। लागत है कि हमार सपना पूर होइ जाई, सब पूर होइ जाई दादा। जब से स्कूले में से, कॉलेज में से तुहें देखन ना, एकदम दीवाना होइ गएन, तोहरे फिदा होइ गएन, फिदा। तुहें देखता है हम तो एकदम बौराइ गए रहन, ठीक है, कब तू हमार होइ जा। और ये दादा, ई कुल कहा तोहरे लाज नहीं लागत, शर्म नहीं लागत? हमरे तो शर्म लागल हो। अरे ये मोरी मैयन हो रे, जा बड़की जीजी, तू हम केतना सती सावित्री जानत रहन, लेकिन तू आज हमार जीजी नकिया कटवा दी, हमरे सबके बड़े कनू संगरिया। अरे बड़कनू इज्जतिया गवा रहन, तुहू जीजी का धुआ धाक पी लियू, आ जीजी। अरे ये मोरी मैया रे दादा, ई मेर करम करिहैं बड़की जीजी, हम तो जानत नाई रहन रे बप्पा। हे मोटकी भैंसिया, तोहरा डर नाई है दादा, हमरे हुअते हुआ दूसरे मर्द के साथ रंगरलिया मनावत हऊ भैंसिया, यही करते हमसे झगड़ा रुआ टंटा करत रही हू, हैं? हाँ, तोहरे लाज शरम नाई रह गया, धुआ धा के पी लिहू, हैं? मने हो देखा दादा, इहे कुल करम करे के रहा, त काहे हमसे बियाह करे रे भैंसिया? यहाँ पहिले तोर अफेयर चलत रहा, हैं? इहिस कइले होत है, खेत लाग की बाई। हे जानू, तका तो आई गए हमार